कहो पंडा दाऊ। हाँ। यार, हम सुने रहे हैं का सुने रहे? कि जौन अटे तोहार निशाना बहुत सटीक है। हाँ। हैं? और का? अरे यार, हम बचपना में तोहका देखे रहे हैं। हाँ। तू अमवा के पेड़वा पा, जौन अटे अमवा के पेड़वा पा, हम तू धनुषिया लइके चलत रहे, याद है? धनुष बाण सनैया वाला। हाँ, हाँ, हाँ। हैं? हाँ। आ एक बार मारत रहे अजैया, जौन मौर्या, अजय मौर्या, हैं? अबे, ई कब कहानी बतावत है? अबे, बचपन के जो इतना बड़ा बड़ा हम तू रहे हैं। इतना बड़ा हम रहबे ना भाई। डायरेक्ट इतना बड़ा पैदा भा रहे। ए, नहीं जानता है तू। अरे यार। पहले हम पैदा भए ना। हाँ। अच्छा। जानत रहे नहीं। कुछ समय रोवत इनका देला में नवा का हो रहा। अबे, ते हमसे बाद में पैदा भए तो कैसे जान लिए? हैं? हाँ। ए, सबई गदेला रोवत हन यार, एहमा नया चीज का बा? हैं? पहले तू हमसे सीखा निशाना लगावे। हाँ, तो चला सिखावा, हम देखी थे। हाँ। ले, एक आध धा ले। देखा। आज देखी थे हम। ले, हाँ? हाँ। तीन ठी ले, हाँ? चार ठी ले है। चार ठी? वाह, जौन पाती देखात यह है, वाह। हाँ। वही पर लागे चाही। निशाना ला, या तू इहे सोचा। हाँ। चिड़िया उड़त रहा, उड़त रहा तो ओकरे गोड़े में निशाना मार दी थे। वो तो हम सुने रहे अखबारवा में एक दिन निकरा रहा है। फिर बेवकूफ वाली बात क्या? फिर? अखबार में हम तो अरे हम कहा था कि कहूँ निशाना लगाए रहा हो गया। साक्षात एकदम प्रमाण है, एकदम खड़ा है, देखा निशाना। हाँ, वह हुई पाती में लागे के चाहिए। देखा? कहाँ लाग? टेलर आ। टेलर आई? हाँ, हाँ। कपड़ा सिया से का बेटे? हैं? पिक्चर वाला टेलर। पिक्चर वाला टेलर? हाँ। हाँ, तो टेलर होका ट्रेलर कहा थे। अच्छा, ट्रेलर। हाँ। अच्छा। निशाना लगावा। निशाना। देखा, हम एक बार में लगा सकी थे। हाँ। देखा लगी? पाती हील, लेकिन पाती में ना लाग। देखा निशाना कैसे लगाई जात है। ए, हाँ। यार, हमरो नहीं ठिकात। हाँ। असल बात ढेर दिन होइ गया आम तोड़े, फिर से देखा हाँ, फिर से। आय? नहीं लागत है। अब आप लगावा। अब हम का लगाई? तू लगावा देखी। सारी बुद्धि तू लगा दे, अब हमरे पास बुद्धि नहीं बची। ए, कहो, ई अधो मारे में बुद्धि लागत है। और का? हैं? दिमाग लागत है। हाँ। तोरे दिमाग है? हमरे? हाँ। हाँ, यार, दिमागवा यार, ओका हुआं धरे रहे। तो का पता नहीं ना, सोमवार मंगर के दिमाग तू घरे में गौखा में रख के आवत है। समझत हा? हाँ, ई बात सत्य है। नहीं तो तोहार, तू भूल गया हा कि तू बहुत बड़ा निशानेबाज रहा कौनो जमाना में। हाँ, यार। लेकिन तू भूल गया हा। हाँ, ई बात सत्य है तू। अरे हम ई बात कैसे कहत ही, सही सही इहो जान लिया। अरे। याद करा बजरंग बली। हाँ। एक बार जौन अटे, हाँ। निशाना लगावे, वो जब जात रहे ने हुआं भगवान रामचंद्र जी हरे लंका जाए के रहा हा, हाँ। तो ई सोचा जात रहा कि ई समुद्र कैसे लांघे जाए, हाँ। हैं? बिल्कुल। समुद्र कैसे लांघ पाए? हाँ। तब फिर जौन अटे उनका बताएन है बजरंग बली के पिताजी, केसरी महाराज, कहन कि एक बार गदलैया में तू बहुत शरारत करत रहा, हाँ। समझत हा? अच्छा, अच्छा, और मुनि जी के ऊपर नीचे करत हाँ, रहे। मुनि के ऊपर नीचे करत रहा हा। बात, इतना हाँ। तोहरे अंदर शक्ति रही, मुनि जी गुस्साए के तोहका श्राप दे देहन है हाँ। कि आपन बुद्धि हाँ। तू भूल जाबे। भूल जाबे। लेकिन कभो केहू याद कराए, हाँ। तो याद आई जाए। तो तू डॉक्टर हमका श्राप दे दे यार। तो तू हम भूल गया ही। हम श्राप ना दे, तू हाँ। बुद्धि सोमवार और मंगर के बुद्धि घरे रख के आवत है। बुद्धि? हाँ। तू कैसे मिले? हमका पता रहा कि आज तोहार निशाना का हम ट्रायल लेबै। अच्छा, ई समझत हैं? जानत ई बिना बुद्धिया हम लेके आए ही, जेबिया में रखे ही। ओहो। समझत हा? ठीक, ठीक, तो अबहीं बुद्धिया तोहका देब, लेकिन एक चीज और है। हाँ। कहो। यार, एक चीज ही बतावा तू। हाँ। कि अगर हम तू चली साथे साथे तो कोनो गड़बड़ी तो न होई? कौन गड़बड़ी होए? कौन गड़बड़ी होए? मान ले होइ गया तो। कैसे होइ जाए? अच्छा न होए? कैसे होइ जाए? ए, लंडूस है। तू लंडूस है यार, तू हाँ। हमका जो ना उठा लेता। तू लंडूस है यार। कटहरे के पेड़े के नीचे जब हम तो वो दिन गए रहे। का करे गए रहे कटहरे के पेड़े के नीचे? उस दिन पेड़े के पीछे करत रहे दोनों जने। अरे यार, एका जिन बोला नहीं, वो सब जौन देखत है ना, हाँ। वो जान लेइहैं तो हमारे तो है बेइज्जती खराब होइ जाए, समझत है? तो दारू तो पियत रहे चुपके से। अरे तो दारू पियत रहे, लेकिन हाँ। ई बात सबके सामने न कहे के चाहिए। एक चीज तू बेईमानी करे रहा, हाँ। तू हमका जौन अटे दुइये पैक देहा, अपना तीन पैक लहाए रहा, हम देखे। तोहका समझ गई ना, तू हमू लखत रहे ना, तो मार ली नहीं हम। हाँ, तो फिर इस तरह गद्दारी न करे के चाहिए। समझत हा? ठीक है, आज हम तो बचपन के साथ ही। अरे यार, तोका याद होए, तोका घिस्सा लिया, जो गोलिया खेलत रहा, हाँ, हाँ। घिसवावत रहे तोका हीरा मिस्त्री के दुअरवा तक। हाँ, ठीक, ठीक। याद गया? ठंडिया के सीजन में, हाँ, उहे। याद आ गया, याद आ गया। हैं? अच्छा, चला, ठीक है, कोनो बात नहीं ना। गिनतड़ी उनतड़ी भूल गया कि अब है? ई बतावा, हाँ। अब हम तो घिचौलिए का खेले होए। घिचौलिया अब का, अब गदेलन का हम सबके कही थी कि ई सब फालतू चीज बंद करा, पढ़ा लिखा, आगे बढ़ा। हाँ। काहे, काहे बंद कर दिया? हैं? हाँ। का करी, सब गदेलन का खेले तो नहीं बंद कराया। हाँ। और गदेले आज खेले तो बंद कराई दिया। अरे गदेलन के खेले बिना और चीज है। और चीज का है? अरे क्रिकेट खेले, क्रिकेट खेले। वॉलीबॉल खेले, हाँ। कबड्डी खेले। अब इतना बड़ा गदेले होत हैं, बढ़ते ना, ना, अब उनका कौन क्रिकेट खेले? घिचौलिया में गदेला बाढ़त है। घिचौलिया में इस तरह खेले बाढ़त है। हाँ। तबे तो यार तू 7 फीट के होइन गया है। हाँ। हैं? तबे तू 7 फीट के होइन गया है। तब। यार, एक चीज हमका और बताउचा पंडा दाऊ। यार, वो एक बार जौन हम तू अरहरिया में लुकान रहे हैं, स्कूलवा जात रहे, स्कूलवा नाही गवा गा, तो अरहरिया में लुकान रहे। कल्हिया हम यार जात रहे खेते, खेते जात रहे तो हमका जौन अटे वो मिल गए, जौन हमका तोका अरहरिया खेतवा में पकड़े रहेन है। और लइ आए के हमरे बाबू के लगे कहेन कि जौन अटे स्कूल ना गए रहेन, खेते में लुकान है। यार, बड़ी शर्मिंदगी महसूस हुआ। हमार मन कहत रहा उनका उठाए के अब दो चार कनपटवा जड़ी यार, बहुत यह जान ले, तोहार ख्याल ना हो, हम उनका मार तू दी। ऐसे एक बात रहा बेवकूफ। हाँ। काहे का? उनका एकदम तुरंते जैसे कहेन वैसे धास दे के रहन, वो तुरंते कहते रहन, "भैया जनबे नहीं करी।" अरे यार, हमका तोहार बार बार ख्याल आवत रहे ना। हमार ख्याल आए तो पिटाई जाबे तू। हाँ। हाँ। असल बात तो तोहार जैसे ख्याल आवत है, तुरंते हमार ख्याल गायब होइ जात है। समझत? फिर हंसा यार, तू हंसा थे हमका रावण जनात है। नहीं। समझत, हाँ? का? तू हंसा थे हमका रावण के याद आवे लागत है। रावण के तरह हंसा थे, हमका हंस के बताई देत, हम तो नमस्ते कह के अपने परे कर देत। कैसे हंसा? मैं लंकेश, मैं लंकेश, मैं ही ब्रह्मा, मैं ही विष्णु, मैं ही महेश, मैं लंकेश। लंकेश बनता है। देखे हो? देख ले भैया लोग, तू हंसा। लंकेश बनता है। ये लंकेश बनता है। सारी दुनिया भ्रष्ट हो गई लंकेश के चक्कर। तू हंसा हम जानी। पुत्तर पुत्तरी सब। तू हंसा हम जानी। हाँ, हम हंस देब तो भाई भूकंप आए। भूकंप ना आए। हाँ। तू हंस देबे तो हियाँ छेड़ी बकरी जखनी रखात यहाँ गर्भवती हो जाए। जाना। जय राम जी। जय श्री राम। जय श्री राम। और फिर मिले होए बचपना में। हाँ, फिर मिले होए। अच्छा। हमार तो है होए। होए। हाँ। एक एक ही। 19 तारीख को मिले होए। ठीक है। ठीक है ना? भैया हो। 19 तारीख के। आप सबका कुछ बचपना उचपना अपने याद आए हो तो फिर वीडियो का शेयर जरूर करें। हाँ। डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल का सब्सक्राइब जरूर करें। बचपन का हमारे साथी हैं पंडा दाऊ। मिला जाए अगली वीडियो में। नमस्कार। नमस्कार।